अरे सुनत ही हो, ई तो सार जैसा अमित शाहवा लागत है। लागत बा बड़ा दमदार हो, लेकिन का करी, पुनवसिया दूसर बियाह कइ लिहिस। अरे चुपाई मारो, भला बा का दूसर बियाह कइ लिहिस? इनसे कह दिया जाए कि अभी कर ले नाई बाय, 4 दिन करती आही कचाक भाग जइहैं। उ सहर क लवंडी ज्यादा दिन नाई खटइहैं। अरे शाह जी बताओ मने, तहार बिटिया कितना पढ़े लिखे बाय? अरे सीधी सीधी बात, बिटिया हमार एमए पास ही, बीए पास ही, बीटीसी करे ही। अरे तो बीटीसी करे के बाद कानी कवन कोर्स हुआ, वका पास करब बहुत जरूरी होई गा है। कोनो जैसे सीटी वाला कोर्स है, सीटी। अरे सीटी नाई, टीटी। अरे भैया, तो ई कोर्सवा पास कराव बहुत जरूरी है। अरे भैया, भराए रहन दुई दाई बिटियावा के टीटिया, लेकिन फेल होई जाती बा। और एक दाई सीटेट का भराए रहन, वो फेल होई गए, लेकिन के जाने तोहरे घर आके पास होई जाए। भाई मने हमरे घरा कोचिंग सेंटर खुला है का कि पास होई जइहैं? भैया हमें बिटिया ऐसन चाही जौन चार बात हमार बर्दाश्त करे। अरे आप महतारी तुल्य हुई, बिटिया हमार कुल बर्दाश्त करी। हाँ तो हमें ऐसे चाही। अरे बिटिया सिलाई कढ़ाई गाना बजाना गुनी ढंगी बाय? अरे चला जा, आप लोग लड़की देख लिया जा, पूछ पाछ लिया जा कुल। लड़कवा काव करे है नाई बतावा गया, आप लोग कौन कोर्स करे हैं? अरे कोनो नौकरी चाकरी पावे वाला बढ़िया कोर्स करे हैं कि नाई? अरे भैया, लड़कवा हमार बीटेक करे है, नौकरी पावे वाला है बस एकदम। अच्छा, ई कुल खबरिया हम सुने रहन अपने गौंवा में, लेकिन सोचे नहीं कि कहूँ हवा हवाई खबर ना हुए, यही मारा कंफर्म करे कत्ती चला आएन। अब कंफर्म होइगा तो ज्यादा अच्छा है। अरे साहब भाई, बतायो नाई का लेबो देबो, दहेजवा कितना देबो? अगर लड़का नौकरी पाई गए तब तो भाई हम फोर व्हीलर देब, और नाई लड़का नौकरी पावत है तो हम 6 लाख कैश देब और घड़ी अंगूठी चैन। मने बताओ तू बाऊ, खाली घड़ी अंगूठी चैन और 6 लाख कैश दे देबो, तहार बिटियावा ऐश करी हमरे लड़को के साथे? मने लड़का हमार शहर का पढ़ाई पढ़े बा, जिंदगी भर बाहर में लइका रही वन है, कम से कम 12 लाख कैश दियो। भाई बिटिया ही तोहरे? अरे हमरे चार बिटिया हैं, तो चारों के बारे में सोचे है ना कुछ कुछ। एक बिटिया होत तो खुशी खुशी 12-13 लाख रुपया कुछ ना रहा दई दीत। अरे फ्रिजियो दियब, वॉशिंग मशीन दियब, सब कुछ दियब। अरे भैया, फ्रिज उरिज अब घुरहू नेरहू सभे लइका थी, कोनो बड़ी बात नाई है। और देखो हमरे गांव में घर घर cooler, fridge, heater, washing machine और एसी ले ले आवत ही, और डिनर सेट लइका आवत ही, भुईं बैठ के ना खाओ, डिनर सेट ले ले आवत ही, कुर्सी बैठ के खाओ। अरे तो डिनर सेट तो हमहू दियब। हाँ तो मने वह दियक तो परबे करी ना, देबो तो का भुईं बैठ के खाबे? बड़को के बियाह करे रहन, उनके समय कुछ और चलत रहा और इनके समय कुछ और चलत है। अब आजकल डिनर सेट का जमाना है, बिना डिनर सेट नाई भैया, भुलाई गए हो, तुहू डिनर सेट है कहत चला गयो। अरे उ जोने पर लंचवा कई जात है, खनवा खाई जात है, ओका काव कही जात है? अरे डाइनिंग टेबल। हाँ, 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 डाइनिंग टेबल, डाइनिंग टेबल ले ले अब सभे आवत ही। अब जमाना बदल गा है। और बड़ी दुलारी जो बिटिया रहा है, और कह दिया हम बहुत बड़े घर का हुई, तो डिनर सेट तो जरूरी है लइके आवे। अरे फिर डिनर सेट कह दियन भुलाए का, अरे डाइनिंग सेट। हाँ, तो हम बड़े घर का तो होबे करी, और डाइनिंग सेट तो जरूर दियब। अरे भैया, फ्रिज उरिज जितना बढ़िया बढ़िया चलत बा, दुई लेयर का ऊपरा फटकवा खोल दो, एक तल्ला उ रहत है, और नीचवा एक ठो खोलो, दूसरा तल्ला रहत है, और नंबर 1 का फ्रिज रहत है, ऊपर मेकअप का सामान रखो, नीचे खोलो तो फल फूल साग सब्जी, दुई फटकवा आला। अरे ई बाऊ जानत हो, 2008 से चलत है। हाँ, हम जानी था, हमरे घर में है। और भैया, उ गोदरेज का अलमरिया जौन है, उ डबल डेकर का चलत बा, दुई दरवाजा हमें खुलत है, उहे वाला दिहो, एक दरवाजा हवा नाई, पुरान मॉडल। एक ठो हुआ तो ओका जब खोलो ई, तो दुई फाटक लाग रहा था, खूब बढ़िया मजेदार, और अंदर दुई दुई दरा बना रहा था, जैसे एक दर्रा में रहा था। अरे हाँ, हाँ, उहो हम जानी था, वो हमरे घरे है। और भैया, वॉशिंग मशीन हमें खुली ऑटो चाही, जानो कि नाई? जौन कहा था हम बड़े घर का होई, तो कौनो साधारण वॉशिंग मशीन ना दे दिहो कि साधारण वॉशिंग मशीन दे दो। खुली ऑटो का वॉशिंग मशीन दिहो कि एक लगे कपड़ा भर दे, धोई दे, सुखवाई दे, कुल कई दे। जब कहा तो कि बड़े घर का होई, तो साधारण वाला ना दिहो, सिंपल। काहे से कि हमार लड़का ऐसा नौकरी पावे जाता कि जिंदगी भर तहार बिटिया बाहर में रह का ऐश करी, तो हचक का दहेज दे दो। अरे हाँ, हमहू जानी था कि जौने लायक लड़का रहे, तौने मेर दहेजो मिलत है। हाँ, तो है। एक बात तो क्लियर होई गई, बुढ़िए मलकिन ही यह घर का लागत है। बुढ़वा के तो मुँह में दही जमावा है। हे, का सोचत हो साह? अरे कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं सोची था, यह सोची था कि कुल दियबै भाई, कुल दियबै, भले चार बिटिया ही। अरे जानो तो अभी एक हफ्ता पहले एक जने बर देखो, अरे उनके यक्का है बिटिया बाय, और इतना दियवा कहे रहे कि का बताए, जब सुनिन कि लड़का बीटेक कई का सरकारी नौकरी पावे वाला है, मने प्राइवेट जॉब होए, लेकिन सरकारी के बराबर है, तो वह कही नहीं कि हम 15 लाख कैश दियब, 10 लाख का कार दियबै, घड़ी अंगूठी चैन दियबै। तो कहत रहे कि हमरे यक्का बिटिया बाय और हम घर भरे का खूब बढ़िया बढ़िया गहना गुरिया दियब और जेठ जेठानी का एक एक ठो सोने का अंगूठी। अरे तो का भे, जेठे जेठानी का हमहू सोने का अंगूठी दे दी था। चलो ठीक है, जेठ जेठानी का सोने का अंगूठी दे दियब। और भैया, हमहू के ठो अंगूठिया चाही। हाँ, हाँ, बिल्कुल, आपको मिली। और समधी क छोड़ दियो, हमरे ढेर परिवार नाई है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, समधी क मिली। हाँ भैया, काहे से जानत हो कि एक दाई ब्याह के बाद फिर महतारी बाप छुट्टी पाई जाला, उतना देता लेता नाई बाद में कुछ। हाँ, हाँ, ई बात तो सही है। तो हम चलित बाटी, हमसे लड़कवा का एक बार मिला दिया आप लोग। अरे भैया, लड़कवा जब लड़किया देखे चलब तब वही आई। अभी नवा नवा आया है ना, तो निकल गया है गाँव गढ़ी में टहरे दोस्तन लगे। अच्छा ठीक है, ठीक है, हम चली था, एक हफ्ता बाद लड़की देखे तैयारी कर लिया जाए। हाँ, हाँ भैया, पक्का है, पक्का है। अरे रुक जाओ, रुक जाओ डोना, तुम्हें हमारी कसम, प्लीज, प्लीज, प्लीज यार। अरे चुप रहो, जाओ अपने घर, आपका भी मन है, पूरा पूरा मन है आपका शादी करने का। और हम नहीं रह पाएंगे तुम्हारी माँ के साथ, पहले बता दिए। जाओ अपनी माँ को समझाओ, हमारा पीछा छोड़ दो, हम जा रहे हैं अपने मम्मी पापा के पास, वहाँ ऐसे रहेंगे। अरे एक मिनट रुक जाओ, मैं साइकिल से तुम्हारा ज्यादा पीछा नहीं कर पाऊंगा, जानता हूँ तुम आगे निकल जाओगी। प्लीज चलियो, तुम्हें हमारी कसम, मैं नहीं शादी करूंगा। ऐसा है ना कि हमको ये ड्रामा नहीं पसंद है, रोज रोज तुम्हारी माँ का कौन ताना सुनेगा? मैं जा रही हूँ, अपने मम्मी पापा के पास रहूंगी, जॉब हमको मिल ही गया है, दूसरी शादी हम कर लेंगे। बड़ी मुसीबत है बाऊ, ये तो सीधे कहि दिहीं दूसरी शादी कर लेंगे। चलो तू कइ लेबू तो हमहू कइ लेब, ये जो तो हम्मै मिलबै करी। प्लीज डार्लिंग रुक जाओ, एक बार, लास्ट बार रुक जाओ, प्लीज प्लीज प्लीज। दिमाग का दही मत बनाओ, जाओ अपने घर। अपनी माँ को बढ़ावा दिए हो और गलत सही का अंदाजा नहीं है कि उनको अच्छी अच्छी बातें बताएं, अच्छे से बहुओं को रखें। अरे तब तू ब्लाउज पहिन के घूमत हो तो का करा पैंटी पर? एक मिनट रुक जाओ, लास्ट बार कह रहा हूँ, रुक जाओ, मैं नहीं इतना पीछा कर पाऊंगा साइकिल से। दिमाग का दही मत बनाओ, कितनी बार कहें, चले जाओ, जाओ, मत पीछा करो हमारा, जाओ तुम दूसरी शादी करो, हम तुम्हारी माँ का ताना नहीं सुन पाएंगे, चाहे जो हो जाए। मुझे नहीं रहना तुम्हारे घर में, ना तो कोई ऐसी मजबूरी है हमारी कि हम रहें उस घर में। तुम्हारे भाभी की मजबूरी हो, रहें। अरे बाप रे, मैं थक गया, मैं थक गया डार्लिंग, बहुत थक गया। हैंडल पकड़ते पकड़ते हाथ में फफोले निकल आए, पैर दर्द कर रहा, कमर दर्द कर रहा है, मैं मर रहा हूँ, साइकिल से हूँ, नहीं पीछा कर पाऊंगा, मैं जा रहा हूँ, क्या करूँ? चाहे जो हो जाए तुमको, मुझे अब दया नहीं लगेगा तुम्हारे ऊपर। यह हुआ शहर के लड़की है, संस्कार इनका है। देखो, पूरे शहर की लड़किन के नाव बोर दिही है, एक मछली पूरे तालाब का गंदा करत ही। प्लीज डार्लिंग, स्वीट डार्लिंग, रुक जाओ जानू। नहीं रुकेंगे, नहीं रुकेंगे, नहीं रुकेंगे। बताओ, हमरे यहाँ के पंडित बाबा के पतोहिया का स्कूटिये लइके चली आई और कानी कहाँ से वह चभिया लगाई के छोड़ी के चली गई घरा में। बताओ, बेचारी मास्टराइन हुआ, पढ़ावे लिखावे जात रही, ओहो देखो ये उनका स्कूटिया लइके भगी। अरे डोना, एक मिनट सुनो तो, मास्टर साहब की बहू का तुम स्कूटी लेकर चली आई हो, ड्यूटी वाली आदमी है, कम से कम स्कूटिया तो उनकी छोड़ जाओ। मैं बस अड्डे पे स्कूटी छोड़कर भाग जाऊंगी, ले लेना। हाँ, दिमाग खराब करते हो। क्या करूंगी उनकी स्कूटी लेके? देहरादून तक स्कूटी से जा पाऊंगी? ये तो कहो स्कूटी में चाबी लगी थी कि तुरंत बाहर निकले कि पा गए, बैठ के दंदना के निकल आए। अरे डार्लिंग, वो हमारे गांव के पंडित बाबा की बहू हाँ, स्कूल में जाती है स्कूटी से पढ़ाने, प्लीज उनकी स्कूटिया लौटा दो। अरे तुम बहरे हो, कितनी बार कहें कि स्कूटी बस अड्डे पे छोड़ देंगे, ले जाना अपना। अरे बाबा, तो मैं साइकिल से हूँ, तुम्हारा पीछा नहीं कर पाऊंगा, मैं बलथक हो चुका हूँ, मरने वाला हूँ, मैं जा रहा हूँ लौट कर। हम कुछ नहीं जानते, हम वहीं छोड़कर चले जाएंगे। अरे ऐसा करो, अपनी साइकिल कहीं फेंक के टैक्सी करके आ जाओ, मैं तुरंत बस में बैठ लूंगी, मुझसे तुमसे मिलना जुलना नहीं है, स्कूटिया छोड़ दूंगी, वहीं अपना उठा ले जाना। अरे राम, मर गया, अब नहीं जा पाऊंगा, बाय बाय, टाटा। जहन्नुम को जाओ। रुक जाओ दिल दीवाने, पूछूं तो मैं जरा, लड़की है या है जादू, खुशबू है या नशा, पास तो आऊं मैं, छूके जो देखूं जरा, रुक जाओ दिल दीवानी, पूछूं तो मैं जरा। कुड़ी कंवारी मेरे पीछे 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 आता कहाँ है सोहणिया। हे, ऐसे नजर कर नीचे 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 आता कहाँ है सोहणिया। अरे जानू, मैं मरा, थक गया, थक गया। क्या करूँ जी, बड़े ड्रामेबाज हो। चलो यहाँ से फुटो, पीछा मत करो। आना हो तो बस अड्डे पे आओ। आह, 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 गिर गया, बचाओ, बचाओ। जाओ मरो, हमें क्या।